ले आओ बनवरिया के अम्मा, लइके चला आयन बाटे। जवन जवन कहिउ रहा, गोला बारूद, दिया, मोमबत्ती कुल ले आयन बाटे। तुहैं एतनै दिया मिला रहा हो? सबके हियाँ जाए के देखो, ई 500-500, 600-600 दिया जलाई जात है, और हियाँ ये 100 दिया लइके आई बाटे, जान पड़े केतना बड़ा बदरे में तीर मार दिहे हैं। और ई कुल गोला राकेट लइके आ होई, मोटका कहूँ दगावे चली तो खुदे डग जइहैं। तू छुरछुरी नाहीं लाए पाए हो, फुलझड़ी नाहीं लाए पाए हो। का करे लइके आइबो तू? बुढ़ाई गए हो, लेकिन अबहीं तहरी जवानी नाहीं गए जैसे। आपन बरवा रंगावे से और मोछिया रंगावे से फुर्सत पाओ ना, तब तो घरा के बारे में सोचो कि केका काव चाही, केका काव नाहीं चाही। एतना लंबा चौड़ा शरीर बा मोटकी के, एतनी मोटान बाटे, गोला दगावे चली तो अपने दग जाई, भाग नाहीं पाई। तो ले हो तो खत्ती फुलझड़ी उलझड़ी, आपन जलावत दगावती है। अरे अम्मा, टेंशन ना लियो, बाबू लइके आए हैं गोलवा ना, तो कौनो बात नाहीं। अरे हम दगाई लेबै, एतनो नाहीं मोटाई गए बाटी कि गोलवा जलाए के हम भाग ना पाई। अरे नैहरवा अपने रहन बम दगावत रहन बम, और ई छोट छोट भरे के गोला लइके आए हैं, ई तो मोटका अपने हथवे में दगाई दिहैं। अरे नाहीं नाहीं मोटका, ई कुल गोला तोहे नाहीं दगावे के बाटे, जान पायु है? जाए ये बाजारी महिया फिर से और लइके आवे दिया और फुलझड़ी और छुरछुरी, जौन कुछ लाए सके, ठीक बाटे? नाहीं तो तुही एक ठो पतोह हमार नीक सूख बाटू, खाना पीना बनाए के खवावत हूँ, कहूँ तुहू फुटबॉल के निहाय छितराई गयू ना, तो हमार देखभाल के करी दादा? अरे भाई, हम तो तोहरे छछंदे से और तोहरे ई नाटक से ऊबि गए बाटी एकदम से। जब पतोहिया कहती बा कि हम दगाई लेब गोलवा, तो काहे एकदम से तू परेशान के बाटियो? अरे चलो मानित बाटे, बड़ा बड़कवा दगाई लिहैं, लेकिन घरा में लड़कनो बाटे, उन्हन का जलइहैं? अब्बे नंगइहैं तो का करबो? और ई तनिका भर दिया लइके आए बाटो, कौने कौने कोने रख जाई हो, ये का बताओ तो हम्मे तू? अरे भाई, परेशान ना करो, जाइत बाय, जाइत बा बाजारी फिर से हम और लइके चला आइत बाय। अब की ना एक्को सामान भुलाब नाई, जवन जवन तू कहे बाटियो वका वका लइके आइब। और फिर अगर जो कौनो नाटक नौटंकी किहू ना तो तू ही जायू लइके आयू। आई है दिवाली, सोनू जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। ओ लगे सजना मेरा, ठरारारा, लगे सजना मेरा, अरारारा, लगे सजना मेरा आज पगलाया है। अरे मार डारिस, मार डारिस आज बनवरिया दादा। अरे मार डारिस बुढ़िया कहिया। अरे भागा हो, भागा बनवारी के अम्मा, नाहीं लिहे बाटे गोला हथवा में बनवरिया। दगा ना तो काकर के निहाय छितराई जाबू एकदम से। अरे भागो अम्मा, का ताकत बाटी बैठ कहिया हुआ, पिछवा गोला लिहे बाटे कलुआ के बप्पा। अगर दग गए ना तो पता ना लागी कहाँ जाबू कहाँ ना जाबू। आई है दिवाली, सोनू जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। अरारारा, अरारारा, तेरे कंगने ने दिल धड़काया है, ओ लगे गोला आज हम भी दगाया है। अरे तू आई जवा धरा है, भांग वांग खाए तो नहीं आए बाटे हो, मरबे लपटिया ना हमने मार के छोड़बो, का लागत है? अरे फेंक गोलवा फेंक, नहीं दगा ना तो हम स्वर्ग में चली जाब, स्वर्ग में, वह ना पहुँचब तो नर्क के द्वार हमरे खुले है। अरे ए बनवरिया के बप्पा, खड़े खड़े का ताकत हो, आज ही हमार परनवा लई लेई। अरे इतना बड़ा बड़ा गोला लइके आए के हमरे समनवा खड़ा बाटे, अगर दग गए ना तो एक ठू फुटुक्की कौड़ी ना पइबो हमरे शरीरिया कहिया तू। एका जान लियो, बचाई लियो हो। ए बनवरिया के बप्पा, आज मार डारी बनवरिया, हम एकर दिमाग उमाग चढ़ के बा, का लागत बाटे, भांग वांग तो नहीं खाए ना, सासा कई के तो नहीं आए बा। अरे ए कलुआ के बप्पा, तोहरे कुछ दिमाग उमाग बाटे हो कि नाई बाटे? मने देखत बाट्यो, बूढ़ा के समनवा गोलवा लइके खड़ा बाट्यो तू। अब्बा जो दग गई तो काकर के निहाय छितराई के फाट जइहैं एकदम से ना, अब बटोरे पड़ी झउआ में। अरे का तोहरे सब चिल्लात हो भाई? ई नकली गोला हम लिहे बाटी, यह मेर का चौंक जात हो एकदम से कि जान परत बाटे कि आंधी नाई तूफान नाई, एकदम से सुनामी आई गवा है। अरे तुहाँ हैजवा धरे, यह मेर मजाक का याद है। अब्बे थोड़े देर और लेके खड़ा रहतो ना, तो हमार परनवा वैसे निकल जाते, गोलवा दगे का जरूरत पड़बे ना करते। आज के बाद कब्बो ई मेर मजाक किया हमसे ना, तो ही लागे जाने रहो, हमसे बुरा ना होई केहू। अरे देखो बप्पा, नकली गोला लइके खड़ा का भएन हमी, सबके चुरकी पे परान आई गए, गले के नीचे आवाज नाई उतरत रहा। तो बताओ, इतना भारी भारी गोला लइके आई गए हो और मोटकी कहूँ दगाई सी, खुदे दग गए, तो हमार सेवा सत्कार के करी? हम्मे खत्ती दूसर बियाह करबो तब तू? लड़का बाटे घर में चार पाँच ठौरी छोट छोट, उन्हन कैसे दगइहैं गोलवा? आय? अरे भाई, बात ही हमार मानो, ई कुल गोला दगाई लिहे बनवारी, जान पायो बाटे, और तू दगाई लिहो। जाओ लड़कने खत्ती और मोटका खत्ती, आपन नीक नीक छुरछुरी, फुलझड़ी और जौन कुछ हुआ था, आपन लइके चला आओ, और यह कुल दगाई लिहे लड़के और घर के मेहरारू। ये इतना बड़ा बड़ा गोला नाई जइहैं दगावे, और ना हम छुए जावे, और दिया कम से कम 500 दिया और लइके आयो। अरे तो हम पूरा बजरिया न उठाए लाई, का करे 500 दिया लइके आइब? का बतावे जाई है घर के मेहरारून कहिया, हम तो परेशान होइ गए बाटी एकदम से ना। पहले नाहीं बताए पइहैं कि यह सामान लइके आउब, इतना इतना लइके आवे क बाय। जब लइके चला आउब ना, तब 50 मेर कछाछंद करिहैं। अरे तो ठीक बा, हम जाइत बाटन, जाइत है बजरिया से लौट के आइत है। मने बताओ, बार बार कटायन ना, डाई वाई लगवायन ना, इहो नाहीं सुकून मिलत बाटे कि चल के हम अपन बरवा धोई ली, नहाए वहाई ली। मने बताओ ई। अरे तो तुहे किहे कहे रहा, किहे कहे रहा कि ये बुढ़ौतिया मइहाँ चलो तू बारी रंगाओ, एकदम से ना डाई लगवाओ? अरे जवान नाहीं होइ जाबो, रहबो बूढ़े के बूढ़े, दांत झर गया बाटे आधा जादे, लेकिन तबहीं इनके जवानी नाहीं गए है। मने बताओ कौन मेर बरवा रंगाए के घूमत है? अरे केका देखावे खातिर रंगावत हो बरवा हो? हम तो ताकित नाहीं तुहे अब। वाह अम्मा, कवन बात कहत बाटी तुहू, तकतिउ नाहीं बप्पा के, कहाँ नाहीं ताकत हो? बिना ताके बप्पा कहिया तू उनके बरवा देख लिहू बाटे कि डाई लाग बाटे? ई ना कहो कि नाहीं ताकित है, बिना ताके काम नाहीं चलत अम्मा तोहार। अरे तो तुहे बड़ा मजा आवत बाटे अम्मा ताके ना ताके, ओसे का करे का बाटे हो? तू आपन काम देखो ना, तू केका ताकत हो? हम तो नाहीं देखी थे कि केहू का ताकत हो तू। अरे हमार रानी, हमरे दिल के करेजा, हमार जान के टुकड़ा, हम तो दिनों रात तुही के ताकित है। तुहे ना ताकी तो हमरे खाना ना हजम हुए, पानी ना सरके। का बताई, आज दिवाली हो ना, हम तो दिवाली तोहरे ही साथे मनाइब। अरे हाँ, हाँ, चलो, चलो, ज्यादा मस्का पॉलिश ना लगाओ, ठीक बाटे, रहाई दियो तू। अरे जाइत बाटा, हम तोहरे सब ही बाता कहानी कहे रहो, कुछ पैसा कौड़ी मिली कि नाहीं मिली उली? काहे हो, तोहरे खतवा में पैसा नाहीं है? जाए कहिया बैंक पहिया निकाल लिहो, अंगूठा रख के कहूँ भी 10-5 रुपया लिए हैं। का बताई हम यहू आदमी कहिया इतना भुलक्कड़ है, जवन कहा ऊ काम तो करिहे नाहीं, और बताए के अपने मनवाली करिहे। मने बताओ, ई इतना बड़ा बड़ा गोला लइके चला आए बाटे, कवन मेर के दगाई दादा एका? अब्बे कहूँ दगावे में तनिका भर चूक जाई तो तुरंते छितराए जाए पड़ी। अब रॉकेट वॉकेट लइके आ है, चलो ई तो जलाई लिए, उड़ उड़ जात है आसमाने महिया, नाहीं दगित है। छुरछुरी उरछुरी ले आए होते, फुलझड़ी उलझड़ी चकरी ओकरी आपन, ओहे कुल आपन दगौती घर के मेहरारू। अब जे बड़ा बड़कवा है तो दगाई ई कुलिया। अरे अम्मा ले आइन, चलो कौनो बात नाहीं बाटे, रखा थोड़ी रही घरा, आपन दगाइन जाई। कलुआ के बप्पा हैं और बुढ़ऊ हैं, ये सब दगइहैं नाहीं। गए बाटे लाल बजरिया वहाँ से हमरे सब का खत्ती ना छुरछुरी उरछुरी लेके आए गई हैं, वही से आपन दिवाली वाली मनाई लिया जाई। हाँ? अरे का हो सखी, इतना कुल ले गोला लेके आए बाटू, पूरे गौवा का सफाई देहू का? दगाई देबू तो पूरा गौवा नाश होइ जाई। मने बताओ ई, इतना कुल ले प्रदूषण फैलावत हियो, इतना कुल ले गोला लाए के दगइबू ई, मार के धुआं धुआं होइ जाई गौवा भरे महिया, लड़कन बच्चन सही से सांस नाहीं ले पइहैं। अरे ए बहिनी ए, कवन मेर बात बोलत बाटू? इहे सबके धान कटत बाटे, अब खेते महिया धान दाई जाई ना, सब खेतवे महिया पैरा फुकिहैं, पता नाहीं केतना धुआं उठी ओमे। तब तो नाहीं बोले जाबू कि या काहे कहिया फूकत हो पैरवा, प्रदूषण फैलावत बाटू। आय? आज अगर जो दिवाली है, हमरे हिंदू भाई का सबसे बड़ा त्योहार माना जात है, सब जने दिया जलावत है, पटाखा फोड़त है, खुशी मनावत है श्री राम प्रभु के अयोध्या में आवे के खुशी में, और तू कहत बाटू कि प्रदूषण फैलावत हो। अरे अगर जो तोहरे ना मनावे के भसोट हुए दिवाली ना, तो ना मनाओ, लेकिन दूसरे कहिया ई हिदायत ना दियो। अरे ए अम्मा, वतना ज्यादा कुछ नाहीं बोले के बाटे। तीन तीन ठो भैंस राखे बाटी ना, सझवा सुबेरवा धुइहर सुलगाए रहत ही, तब नाहीं देखती कि केतना धुआं उठत है, केतना प्रदूषण फैलत है। अरे बहिनी, हम तो ऐसे बोल दिहन खाली खाल, तू तो मार कहिया हम्मे एकदम से उजागर कइ डारत बाटू। अरे रहइ दियो, रहइ दियो, माफ कइ दियो, दगाओ, दगाओ गोला बहिनी, हम नाहीं जाब कुछ बोले, हम तो नहके महिया कह दिहन, नहके महिया बोल दिहन। अरे ए काकी, ऐसे कैसे नहके में बोल रही हो? ऐसे कैसे नहके महिया कह दिहो बाटे? तुहे नहीं पता है कि दिवाली अपने सबके कितना प्यारा त्योहार हुए? सबके दिया से ना जगमग जगमग करत है घर, सब अपने घरे मोमबत्ती दिया जलावत है, चारों ओर खाली खाली जगमगात है, सब जने गोला पटाखा दगावत है, आपन त्योहार मनावत है, और तू आए बाटू समझावे हमरे कहिया कि प्रदूषण काहे फैलावत हो? तोहरे जैसन लोग के वजह से ना आज अपने भारत के संस्कृति, अपने भारत का कल्चर और अपने भारत के यहाँ जवन कुछ भी होत है, उ कुल ना एकदम विलुप्त होत जात बाटे। तोहरे जैसन लोग के वजह से लड़कन बच्चन के तो बतइबो नहीं कि अपन संस्कृति, अपन कल्चर और अपन भारत के, अपन हिंदू धर्म के त्योहार व्यवहार का हुए, एका तो बतावे नहीं जाबू। तोहरे जैसन वजह से कि आज ई सब बंद होत जात बा एकदम से। तो का करे आए बाटू तू? तुहे कोनो काम वाम बाटे का? कि आए बाटू वैसे देखे सबके घरे जाए जाए कहिया कि के केतना का लेके आए बा, के केतना का दगावत जलावत बाटे? अरे ए बहिनी, ऐसे चली आयन घूमे टहरे तो का हम तोरे घर देखे आए बाटी कि का लेके आयु, का दगइबू, का जलइबू, का नहीं करबू? अरे आज तक का इतना दिन बीत गया बाटे, तोहरे घरे ना तो एको गोला का आवाज सुनन बाटे, ना और कुछ। अरे हाँ, हाँ बहिनी, हम नाहीं दगाई, हम नाहीं जलाई, ठीक बाटे? तोहरे सब मनाओ दिवाली, दगाओ, जौन मर्जी का तौन करो। तो देखियो भैया बाबू बहिनी, इनके जैसा लोग ही तुहें काफी जने मिली हैं, जौन समझिए का करे गोला दगावत हो, का करे कुल करत हो, प्रदूषण काहे फैलावत हो, तो ऐसे सब पे ध्यान ना दिहो। आज से नाहीं, अपने आजा बाबा पुरखा गोला दगावत चला आवत हैं, दिवाली मनावत चला आवत हैं। ठीक है, एक दिन के दिवाली होत है, धूमधाम से गोला पटाखा दगाओ, अपन त्योहार मनाओ, ताकि जौन छोट मोट लड़के हैं वो जाने कि अपने भारत के संस्कृति का है, अपने भारत के कल्चर का है और अपने हिंदू धर्म के, सनातन धर्म के त्योहार का है। तो एका सब अगर जो जीवित रखे के है तो हमें और आपके बढ़ चढ़ के आगे आवे के पड़ी और ये सब अच्छे तरीके से मनावे के पड़ी, समाज में जागरूक करे के पड़ी। तो वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल के सब्सक्राइब जरूर करें और कमेंट करके जरूर बतावें। साइड में बेल आइकन घंटी हो, ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले और वो वीडियो आप लोग सबसे पहले देखा जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।